चमहा छोड़। जाते पूछी थे कौन टोला? मने टोला मतलब कौन जात? वैसे पूछी थे कौन टोला, बाटे चमार टोला। तुमका पता ना कि 20,000 में मेरे हमारे बेटा सच में चले गए हैं। मने तो इनका कहा चाहिए कि टोला में। हम कहते महाराज कौन टोला, का तो चमार टोला ही। फिर का पावने हमारे देवता पे चले गए। अरे देवता। बधाई, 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 बधाई। बता दिन की हाथ में खड़ा करो ना, हमारे देवता चले जाओ। ए, चूतिया, ए। गाड़ी मार दे। ए, मुझे घर के लोग उठा दे। तो कौन दिया हमका, का कारण है? ना जानत रे। हाँ। यह का लाया रहा था? हाँ। ये का गौनवा? हाँ। तो कुछ पड़ा रहे? तो अबे तो मेरे का पीपर पड़ा रहा। हाँ। हाँ। अरे तेरे मुँह मारी थी। कहीं, कहाँ ना थे? का? और वहाँ शंका की? भाई बाकी रहे घर आप 5 मिनट के। और? हाँ? और का पसरा मार मार दो, आए तो बाकी है। बताओ, बताओ, जल्दी बताओ। पूजा चाही बहुत। पूजा दे। अब पूजवा बताओ, का कार्य हो? का कार्य, वही तो नहीं जानते रे, बताए रहा था। हमें का बता? नहर के जर। ये हमारे के जर। हाँ? हर के जर। झाट के जर। तब कौन जर?